हो बिरजू, तू पढ़ लिख के कुछ नौकरी चाकरी के बारे में विचार बनइबो कि हम अपने घरा वालन का कहा मान लेई? हाँ? बताओ, हमरे अम्मा बप्पा पीछे पड़ा है एकदम बियाहे खातिर। सुबेरे संझा उठत बैठत 24 घंटा यह कहत है। और तू कुछ नौकरी चाकरी के बारे में हियाँ सोचता ही नाहीं हो, का कीन चाहत हो? हमें आज एकर जवाब चाही, साफ है, साफ है का हमें बताइ दो, नहीं ठीक खाई भरना। हमें मजबूरी में अपने घर वालन के कहना मान लेना पड़ेगा। हो देखो, मने पिछले 2 साल से 24 घंटा 30 दिन हम तोहरे चाकरी में लाग रहित है। रतिया में 11-11 बजे तक तो तू फोनवे पर यहाँ लपटियान रहत हो। अबहीं ओकरे ऊपर से तू नौकरिया के उम्मीद राखे हो, हैं? कहाँ से ददाई 24 घंटवा मिलत है? हमहन मा से 18 घंटा तो तू खाए लेत हो, तब हम नौकरी चाकरी की तैयारी कब कर पाइब? जबरदस्ती न बतुआई चिमिरखा, नहीं अब्बे यही लगा रे, वही खंभा पे चढ़ के बिजली के तार पकड़ लियब। देखो यह जबरई, 24 घंटा में 12 घंटा तो तुमसे हल्लो हाय बाबू सोना खाना दाना में खर्च होत। बाकी 5-6 घंटा लागत है तोहार जौन 63,000 का मोबाइल लेहे बाटी ओकर किस्त का जुगड़ियावे में। तब मने हमहू कुछ खाब पियब, लाटरिन वाटरिन जाब कि उजर जाई हम? बहुत ढेर अति करे के कोशिश न कियो, ना तोहार नाव लइके हम खंभा चढ़ब, तू छीछा लेदर हो जाबो हमरे साथे साथे। काहे मने पुलिस वाली नौकरिया में तोहार नौवा आए तो गए बा, ओका खत्ती दौड़ धूप करो, जाए के अपन मेहनत करो, जौने फट दे क्लियर होइ जाए, पुलिस होइ जाओ, और हम तुमसे कलेक्टर बने थोड़ो कहित बा। खाली लिखित में नाव है हमार। अबहीं पुलिस बने खातिर हमन 5-6 किलोमीटर दौड़े के पड़त है। 1 किलोमीटर सोझे दौड़े लायक छोड़बे नाई के है बाटी। जब कहूँ 5 किलोमीटर दौड़ गए तो मुँह बले गिरब, वहीं मरिन जाब, बस फुर्सत पाई जाबो तू और तोरे घर वाले। यस है, हम जवन कुछ बाटेन इहे हन। मेहनत मजूरी कई के कौनो मेर जियो खाओ, बहुत फालतू ऊंचा ख्वाब न देखाओ। अब तो बड़ा मुश्किल पड़ जाई बिरजू, हमरे घरा वाले बिना नौकरी चाकरी के बियाहवा करिहैं ना, एकदम मन बनाए लेहे बाटे। हमरे भैया अगुआ हैं, वो सरकारी नौकरी वाला लड़का हेरत हैं। अब भूलिन जाए गुजर है, हमें भूल जाओ बिरजू, जाओ तू अपने रस्ता। काहे मने भाई परसुइया तक कहत रहे कि हम नून रोटी खाए के रह लिया, पेड़े के तरे गुजर बसर कर लिया, अब का होई गए? यस है कि हमें हरबा हथियार उठावे पे मजबूर न किहो ना, एक लाइन से मारा पटरा हो जाई है घरा भर तोहरे। बस सारा ई नौकरी चाकरी के भूत खोपड़ी पर से उतर जाई, खूब नीक के। यस है बिरजू कि कुल कहाई सुने में नीक लागत है, नून रोटी खाए लिया, पेड़े तरे रह लिया। जब असल जिंदगी में ओक मेर करे के पड़त है, तो बड़ी दुर्गति होत है, और हम दुर्गति कौनो मेर में चाहित नाई। साफ कहना, सुखी रहना। तू अपने हिसाब के कौनो लड़किनी देख ले, वही बियाह गवन कर ले, जौन नून रोटी खाए, पेड़े तरे रहे। हम नाई रह पाइब का, हम अब तुमसे क्लियर कह देत बा, जवन हमरे घर वाले कहिहैं हम करब उहै। अति न बतुआयु चिमिरखा, अब एक दाईं दोबारा कह देइत है हम, मने लाखन रुपया तोहरे पीछे हमार गर्दा होई गए, दिया चौपट होई गए, पढ़ाई लिखाई चली गए जौ पंथ मा, ओकरे बाद में चली हो हमें तू गच्चा दिया। हमार नाव है बिरजू, यह हमें नाई छोड़ब हम, जाही न देब कौनो कर में। जवन हमार 63,000 के मोबाइल और कम से कम पचासन हजार रुपया कपड़ा लत्ता रिचार्ज कुल ओका लायक हमें वापस कर जाओ, ओकरे बाद तू बियाह करो, जौन मर्जी तवन करो जाए के, बस बिना देहे कौनो हाल में तोहे छोड़ब भर नाई। मने कुछ सियतिन मत दिहो है तू हमें, हैं? फ्री में एहसान किया है, चुप्पे पीछे घूमो, ऐसे निकल लिहो। नहीं जब एक दाई हम झूठा चिल्लाए दिहन, तब यही तोहरे खलरा नहीं बची। का बताए देत है, जाओ नाम न लिहो कुल वापसी वापसी के दोबारा। जाओ से भागो जल्दी। रुपया सामान मोबाइल ले हैं, और जौन तू लिहो है तौन कैसे वापस? जात हवे यहाँ से कि चप्पल उतार ले लगे। भागो जल्दी, भागो यहाँ से। चौपट होइ गएन हम, कत्थुम न भएन। एतना टेम जब पढ़ाई लिखाई में लगाए लेहे होइत, अपने अम्मा बापा क कहा मान लेहे होइत, तो आज सरकारी मुलाजिम होइत। हे भगवान, अब तू ही कुछ राह देखाओ, हम तो बर्बादे हो चुका हन एकदम से। जाओ, जाओ, जाओ ददाई, अब तुमसे कौनो शिकवा शिकायत नाहीं है हमें, जाओ तू केहू और का बर्बाद करो, जाओ। जाब न तो का मने तुहें देखब हियाँ ठाड़ होई के? जाओ, ई कुल तिरिया चरित्र केहू और का देखाओ, जेका देख के पसीज जाए। जा।